गेहूं काटना है भैया, चलना है इधर। तू कैसवा यहाँ कहाँ बैठ के कर रहा है? गेम खेलत है, गेम। अरे अभी गेहूं काटना है भैया। कहाँ गेहूं काटा? अरे अब वो जो झुराई गा है, लटक गा है ऐसे। कृपया ध्यान दें, गाड़ी क्रमांक अबे, वाह, अपन वाला, उ वाला, खरहिया वाला, गड़हिया वाला। अरे हुआं तो कल गए, हुआं गेहूं ऐसे झुराई के लटक गा है जैसे मुर्गी। कस हो? काहे ना चला जाई? चला, हंसिया से उठाओ, चली जा फिर। तो चलो, वहाँ काटो गेहूं पहले। कब मुकेश भैया, चलो। ये जो ना है, चिल्लाता है कब से, गेहूं काटे के बाद, गेहूं काटे के बाद। ये नहान के देखा है, यहाँ बैठ के का कर रहे हैं? अरे, वहाँ लटक के झुरा गया है। वो सब कहिए ना, कह दे, बोले प्रमोद के काटे तब तक, हम आवत अरे यार, वो वाला जो वो अपन गड़हिया लगा खेतवा रहा, नु बगलिए बगलिए, तैसे पानी लागा है। अबे ना जाबे, अबे सुबह से होई। पाइपो में निकालने पूरा पानी, अबे ना जा पाए हम खुद है। गेम खेलत बाटे हम। अरे, अबहीं मारेंगे तुमको, सही हो जाओगे। चलो। घाम है यार भाई, कहाँ जाबे? भाई, कहाँ जाबे हुआं यार? अभी चलना है काटना उसको। चला ठीक है भाई, चला। चलो, चलो, चलो। एक बार ये बाटे, तो ये आलू खोदे का, अबे आलू खोदा। मऊहरिया वाली आलू खोदना है। प्रमोद फोन कर रहे हैं। अच्छा। ना जाए बा नेवता जो ना है। हाँ, हाँ। जाए बा नेवता। नेवता जाई खाए तो सुबेरे काटा फिर। अरे सुबेरे बरम झुरा एकदम कंडा हो जाई। कंडा हो जाई? हाँ। बस यार, गोलू चल उसको काटना है, काट के सुबेरे मड़वाना है। चला। चलो। चला। चला, ले ले हंसिया, चला। चलो, देखो, काटने चल रहे हैं हमारे भैया लोग। चला हो, काटा। अरे, ई वाला नहीं, ई वाला तो हरिया रहा है। बाका। ओ वाला गड़हिया वाला काटना है, मऊहरिया वाला। चला, हुआं चला, चला। अरे, ई तो कुकुर मुत्ता है, अपने खेतों में गेहूं काटना है। कुकुर मुत्ता है, हट, हट साले। कुकुर मुत्ता साले। चला। काटा हो। काटा, ये काटना है, चलो। ये आटे ये तो सरसों है, गेहूं काटना है तुमको। दूसरे खेती आटे। दूसरे खेती, अरे भाग, भागा नहीं, मार दई है। चलबे का आज ज्योतिपुर में नौतवा रहा ने। चला जाए, चला निराल जाए, चला। रुका, पापा कहा था कि निराले पर रहता हो। नहीं, तनी, तनी पहले चली फिर। हाँ, तनी से, हाँ। तनी से पहले। मोहित, आज चले बा, आज नेवता पहले का हो? आज चले का? आज रेलुआ खाए का, रेलुआ। हाँ, अब पकौड़ी खाए का, सब कुछ खाए के। अरे, चला। 6 नहीं का। चला, 5 बज के बाटे, रोहित। चला, चलिए। 5 बज के, चला, लोधीपुर में आज भंडारा बाटे। चला।